नतिनिया हो, अरे हमार नानी हो, अरे हमार मोटका नतिनिया हो। ए नानी, तुम्हें छोड़ के जाए के मना नाई कहत है नानी। इतना दिना से रह गए नानी, बड़ा याद आवत है नानी। ए बहिनी, इतना दिना से कम रही बहिनी? कितना दिन रहबो बहिनी? कितना हमार सेवा सत्कार करबो बहिनी? कितना हमार ख्याल रखबो बहिनी? जा बहिनी, अपने घरे दुआरे बहिनी, अपन बाल बच्चन देख्यो बहिनी, अपन पति देख्यो बहिनी। का करबो बहिनी, हमरे कौनो सहारा नाई है बहिनी। कब हम भगवान के यहाँ चली जाई बहिनी? बूढ़ पुरनिया का कौनो सहारा नाई है बहिनी। कब हमार भगवान के यहाँ टिकटवा कट जाए बहिनी, कौनो इतबार नाई है बहिनी। भगवान के सहारे जय दिन है बहिनी, तय दिन है बहिनी। कब बहिनी हमें यमराज उठा ले जाए, कौनो पता नाई है बहिनी, कब हमार टिकट कट जाए बहिनी। ना रो बहिनी, ना रो बच्चा। अरे हमार नानी, ई कुल ना कहो नानी, तोरे बिना हम नाई रह पाइब नानी, ई कुल काव कहत हिउ नानी? ए बच्चा, हमार आखिरी चलत है, का करबो, एकदम हम जुलजुल होई चुकी हन। ए नानी, ई कहाँ से गदहा आ है? ई केकर गदहवा हुआ नानी? बड़ा सुंदर है गदहवा नानी, बहुत अच्छा लागत है नानी। हमरे इसे कुल मोहल्लवा में रखे ही अपने अपने घरे नानी, हमरे नैहरवा। ई नाई जानत है मोटकी बहिनी, हमार गदहवा हुआ है। हे नानी, कब से तू गदहा रखे लागियो? इतना दिना रहेन लेकिन हम जान नाई पाएन नानी। ई बहुत दिन से बाय बहिनी, ई जब हम बेटउआ के बियाहवा करे रहेन अपने, तब ई हमें समधी दिहे रहे हमें इनाम। कहत रहे समधिन, तुहें कुछ नाई देबे, तुहें एक ठो गदहा दई देबे इनाम। तो हम कहन, "तो का भय, गदहवे दई दियो इनाम।" तब से हम राखे हन। ए नानी, त हमें ई, तू चली जाबो ऊपर ही, त हमें कौनो निशानी दई के जाओ नानी, तोहार हम निशानी रखे रहब नानी। काव लेबे मोटकी बहिनी, बताओ काव लेबे? जवन बताओ, जवन ते जबनिया से निकाल दे, तवन हम तोका दई देबे बहिनी। तोरे जबनिया से बढ़ के कुछ नाई है बहिनी। ए नानी, तू भगवान के यहाँ चली जाबो, तो गदहवा का के ख्याल करी नानी? तो ना हो नानी, हम लिहे जाई गदहवा का, तोहार निसनियो हो जाई नानी, और फिर हम बैठ के चली जाबे नानी। आखिर में उतना दूर पैदरवा जाइला तो थक जाइला, बहुत दूर पड़ जाला पैदरवा जाए में नानी। आ नानी, बता नानी, लेके चल जाई नानी। ए बहिनी, लई जाबू तो हमार दुआरिया नहीं सून होई जाई बहिनी? ए नानी, तू भगवान के यहाँ चली जाबू तो तोहर घरा नहीं होई जाई सून नानी? वैसे जानो गदहवो चला गए भगवान के यहाँ। जानत है नानी, अपने घरा हम जाबे गदहवा बैठ के, तब गौवा वाले तारीफ करिहैं कि हो देखो दादा, मोटकी जिज्जी अपने नानी के यहाँ गई रही, गदहा पाई ही, गदहा बैठ के आई ही। ए नानी, तू गदहवा देत ही तोहर नौवो होई जाई, और तोहरे गदहवा का हम ख्यालो करब हमेशा। सही बहिनी, गौवा वाले तो बड़ा तारीफ करिहैं कि गरी ननियौरवा। गौवा वाले बड़ा तारीफ करिहैं कि हो मोटकी जिज्जी गदही बैठ के आई ही, बड़ी खुशियाँ मनइहैं। जा बच्चा हमार, देर ना करो बच्चा, जातो जातो तो संझा होई जाई बच्चा, गदहवा क हमरे ख्याल करो बच्चा। नानी चली थन, बाय बाय, टाटा। ए परबतिया, हमरे गदहवा पे धर बेगवा, चल मजे मजे निकर लिया जाए। ए परबतिया, हमहू थाकी गए हन, अब बताओ, न हो तो ही हमहू गदहवा बैठ लेई। हमार नानी कहे रही कि गदहवा बैठ के चली जायो। तो बैठ लियो मोटकी जिज्जी, बैठ लियो, थोड़े दूर के लिए बैठ लियो। अब हमहू थक जाब तो हमहू बैठ जाब, ऐसे मजे मजे कई के पहुँच जावा जाई घरे। ए मोटकी जिज्जी, चलो बैठो, तब देर हुअत है। बहुत दुबराई गए हन रे परबतिया, गोड़वड़वा कुल पिराए लाग, थक गए हन परबतिया। हमें उठाए के बैठाए दे परबतिया, हम बैठ नाई पाइब गदहवा के ऊपरा रे परबतिया। ए मोटकी जिज्जी, गदहवा के ऊपरा पर से गिरे ना। ए परबतिया, गदहवा के ऊपरा बैठी है ना, बड़ा गुलगुल लागत है। हमार नानी बहुत अच्छा निशानी हमें दई दीस, अब यही से हम चाहे जहाँ आइब जाइब बैठ के। सही रे मोटकी जिज्जी, गुलगुल लागत है। तनी उतर तो हमहू बैठ के अंजादी तो कैसन लागत है। अबही तक हम कब्बो गदहवा के ऊपरा नाई बैठी हन मोटकी जिज्जी। चलते नहीं परबतिया मजे मजे अगवा, तू तो निब्बर दुब्बर हू भली भाई, तुहे तो फन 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 भागे के चाही। ए मोटकी जिज्जी, तू गदहा बैठ के घरे चलो, हमें पैदर भेजत हू, तो मोटकी जिज्जी हमें नाई अच्छा लागत है, ये शोभा दियत है। परबतिया, ते अब चाहे जवन बोल, अबही हम उतरब नाई, अबही हम बहुत थकी मानी बाटी, अभी हम समथाई लिए तब्बे उतरब। अच्छा तब समथाई लो मोटकी जिज्जी, तब्बे उतरो। ए परबतिया, एक ठो हमरे मना में बहुत बढ़िया गीत आवत है रे परबतिया, वह सुनाई दी तब उतरी, के जने वही से रहिया सैगराए जाए रे परबतिया। ए मोटकी जिज्जी, कैसन गीत हुआ सुनाओ, वह के जने सुनत सुनत रहिया सैगराई जाए। ए मोटकी जिज्जी, गदहवा के रहिया नाई सैगरात है ना? लागत है गदहवा के ऊपरा ज्यादा लोडवा होई गए। हाँ रे परबतिया, यही नाते से तो कही थन कि तै ना बैठ, नहीं लोडवा ज्यादा होइ जाई। घरा तक पहुँची नहीं पाई हमरे नानी निसनिया। रे परबतिया, ए परबतिया, हमार नानी कहत रही कि गदहवा का ज्यादा ख्याल करेउ। ए परबतिया, सुनाई गीतिया। चन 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 चन। कोई रोक ले, कोई ना रुके, कोई रोक ले, कोई ना रुके, कोई छम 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 गदहिया पे होके सवार, चली रे मैं अपने साजन के द्वार, चली रे। हे मोटकी जिज्जी, अब रहिया सैगरात है, आउर गाओ तनी भर। कोई रोक ले, कोई ना रुके, कोई रोक ले, कोई ना रुके। छम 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 गदहिया पे होके सवार, चली रे अपने। बोल रे कलुआ बोल, सब्जी सब्जी चिल्ला। हमरे भूख लागी है। अबे दहिजरा पूत, अबहिन खाए के निकरता हो घर से। हमार छोट के पियट है, तोरे नाई कोनो बड़क के थोड़े ना कि ढेर के अमाए। तुहां रीन धरा बा, तुहां बताई था जौन हमार पेट छोट बड़ा निहारत हो। ले लो सब्जी, ले लो सब्जी, बहिनी, दीदी, काकी, नानी, दादी, मुआ, फुआ, सब ले लो सब्जी, हरियर हरियर, खेतवई का तुरंते उखारा। बाबा ले लियो, दाई खरती, बप्पा ले लियो, माई खरती, बहिनी ले लियो, भैया खरती, हरियर हरियर सब्जी ले लियो। अम्मा, तब 10 रुपया देबो अम्मा? हाँ, पहिले बिकै दियो तब दियो, बोहनी होइ जाए दियो। अरे माता जी, सब्जी कैसे देहो? हाँ, हाँ, हम तो माता जी होई, तू वही धरती गिरे होई। अरे माता जी, काहे गुस्साए गई? तुहैं भगवती माई लइके चली जाए, मने हमरे ले दुई गुना उमर तहार बाटई, और तनिको सहूर नाई है, तमीज नाई, तू हमका माता जी कहत बाट्यो। अरे हम तो सोचा रहा कि आए हैं तो कुछ खरीद ले, लेकिन तू इतना टेढ़ बोलत हो, तोरे यहाँ सब्जी के खरीदी? जाओ घरे बैठो तू, काकर सब्जी बेचत हो? ए, तोहरे ही खरीदे बाजार नाई लागत है, जानेउ कि नाई? तू जाओ घरे अपने बैठो, तोहरे बाप के जगह जमीन नाई बेचित बाटे, जानेउ? ए, बाप ले तो चढ़ू ना एक बार, तू जान लियो। वाह, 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 अच्छा, तू हमका माई बनाई दियो तो बनाई, और तोहरे बाप ले कहिए तो बड़ी मिर्ची लाग गए तोहरे। धरे रहो तू आपन सब्जी, हम जाए अगले दुकाने से ले लियो, भाड़ में जाए तहार सब्जी। भाड़ में जा तू, तोहार खानदान जाए, तोहार नाती पोता बुआ फुआ सुआ सब है जाए तोहार, जानो गाँव गढ़ी टोला मोहल्ला तोहार भाड़ में चला जाए, हम काहे जाई? मेहरारून के मुँहे लागे बेकार है। हाँ, हाँ, तो तुहे मुँह लगावत के, जाओ भागो यहाँ से। मम्मी, आज तो हम पाए हैं 10 रुपया। तब का करी रे, जब ई मेर गहकी आवत है, टेढ़ मेढ़ बोले वाला, तो कौन मेर सब्जी बेच मिली? अरे ललका, ई का हो? हम बेची थे, हमरे पास आई खरीद गई, बाजारी में से खरीद लायू नहीं। आई जाओ हमारे जिज्जी, आज 35 साल का तो होइ गए, आधा उमर बीत गए तो कर, हाय रे मोरे बप्पा। अरे हमार जिज्जी कैसे भला नाही कह गई कि सब्जी ले आवत है, मोबाइल रिचार्ज कइ दी, क्यों कपड़ा ले आए, क्यों कुछ कइ दी जिज्जी। अब केकर दिल जाई छोट करे हमार जिज्जी, केहू कहिया लागे ठेस पहुँचे जियरा पे। ललका काकी के जलेबी नहीं लेके आवत है। अब दहिजरा को जलेबी का करबे? अरे एकर तो अपने जुगाड़ हेरे के रहत है। सोचन जिज्जी ऐसे हमरो बेच देबो तो चार पैसा का रोजी रोटी होइ जाई हमार जिज्जी, दुई पैसा तुहू ले लियो वही में से। नाही ललका बहिनी, हम आपन जवन करी था दादा, अपने बूते करी था, अपने मेहनती करी था बाटई, हम ई कुल काम नाई करब, हम तोहार नाई बेचब, जवन दुई पैसा कमाई था हम वही खुश बाटी बहिनी। हराम का चीज हमें नाई चाही ललका बहिनी हो। आई जिज्जी बेचाओ चाहे ना बेचाओ, अब जाई था पूरब टोलवा सबके यहाँ दई दई दिया। हाँ, का करब, केतना खाब, कुल सर घुर जाई, माटी होइ जाई, कवन फायदा? बस केहू के दई दिया तो ते आशीर्वाद देई। अरे बड़की जिज्जी, नइके निकरी परिउ? का करी बहिनी, जानत हू, सत्यार रही थे तनके घरे, उनके घरे, चार गाल मारे, चार जुआक मारे, बहिनी ठीक नाई है दादा। वही महिया जनतू नाई, चलो फुरी फुरक्का कराओ, इस बनाए खाए कहीं अपने धन धन बाज जाई थे, दुई पैसा को रोजी महिया। हाँ, बस कोनो फायदा है नाई। बताओ का तौल देई तुहाँ? बतावे के ई रहा जिज्जी कि पैसा तो है नाई, गन्ना पाती भाई बिका नाई है, जनते है। और सलोनी के बाप जब दिया है तब दे पाइब जिज्जी, उधार दे दियो हमें। कहो दखिनहा, हफ्तवा में तो चार दफा तू बाजार जात हू, हर बिफैया के गौरा चौकी, सोमवा गिन्नी नगर, और अलीपुर, और मंगरवा कहिया टेंगवा, एको बाजार छूटत नाई है, तब तोरे पैसवा रहत है, और हमसे खरीदे गई तोरे पैसवा नहीं रहत है। अरे बड़की जिज्जी, गैरों से भला कहीं मिलत है कि उधार दे दियो? अब तू आपन रही तो सोचन कि लई ले उधार बाड़ी, अपन दीन करब जिज्जी। अरे हमार बहिनी, अपने अपने में तो हमार भर्ती अधियाइ गए, और हमें नगद दई के मंडी से उठावे के परत है। हैं, राम दे, गाँव में सब्जी बेचे के मन नाहीं कहत, मना कहत चौराहे पे चली जाई। यह गाँव में तो आदत है, अलगवा लेहैं धनिया मरचा का लहसुन, कहे दाम देहैं, मरचा लेहैं तो धनिया मरचा बकोट बकोट भर अपने उठाई लेहैं। हैं, जैसे लागत ओकर पैसवै नहीं लगत बाटे। चलो बड़की अम्मा, अंतिम चला जाए, यहाँ तो लागत है बोहनिए नहीं होई है, जे आवत है ते भुस्स रहत है। हाँ भैया, लागत तो इहे है, काहे से गाँव महिया आई, आधा गाँव तो घूम ढारो तो 20 जने महिया 10 जने उधारे वाले मिलत है। दिए क होए बड़की जीजी तो दियो, न दिए क होए तो न दियो, हमें कहे के रहा हम कह दिहन और चली थे अपने रास्ता आया। नाई बहिनी, झूठ काव कही, उधार नाई दे पाइब, इतना हमरे कुल भर्ती बचा, हम लगहूँ से डूबी जात है, कुल गन्ना पाती बोए पताए रहन, कुल जान लो यही में सब्जी में कुल लुटि गयन। हाँ, बात ई है कि अगर नुकसान चला गया कहूँ तो हमरा झिंकू बप्पा रोज ताना